अरे, अरे, कहाँ छोटका तू चलू? अरे मम्मी, जात ही बर्तन माजे। नाही पागल हउ का, घूंघट काढ़ा, तू जिन माजा धोवा, बड़की माजे ना। यहाँ अउर कहाँ लकलकात है यार? मम्मी, जाए दे ना, दीदी केतना अकेले काम करी। आई चल बर्तन माज ले। अबे ले एक झउआ पसरा भर बर्तन माजे, तब से फिर बर्तन माजी। का करबू? ऑफिस जात हउ का? ऑफिस ना जाते तो एक झउआ बर्तन माजे है। हमही चली दिनों रात करी। करी। आइन, ओने बचावत हईन। हमही कुल माजी धोई। तब का करबू तू? नई नवेली आए बेहराव कहाँ भागत है? गउँवा देसवा सब देख ले त जान जाए इनकर पतोह निक बा। बड़ी निक के बाटे गउँवा देसवा। हमें करवाई मारी ना, गउँवा देसवा हमें नाई देखा। अरे का मरी जात हू? हमरी जान आए रहू टिटिहरी, ये बकुला खिन आए रहू। बकुला खिन घूंघट काढ़त रहू जैसे बकुला चोंच पल्लू लेहे बा। अब त रची नगर लागत हऊ। अब त रची नगर, हाँ, दिन भर कछाड़ मरवात हो तब नाई। अब त रची नगर ना लागत, दिन भर करवावत हऊ। इहे कुल बोला, इहे सीखे, बिहान की हऊ हमसे लड़े। तो सीखे काहे ने, काहे कैसे हमसे धीरे से कहत हो, जोर से कहा ताकि उहउ जाने, दिन रात हमसे खटवावत हू। हे छोटी बहू, तू जा भीतर, तू काम वाम जिन करा। जा नहीं त करिया होई जाऊ बहनी, जा भीतर। हाँ। अम्मा कहीं जा बहनी, जा। जा, जा। ठीक बा दीदी। जा, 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 जा। का रे? का हो? बोलवाई तोका ढेर। बोलवाई तोका ढेर। एक हमार नोहरे के पतोह आई बाटे, भाई कई दिन आए भा? नोहरे के पतोह। डेढ़ महीना भा। कई दिन आए, हमरे कई दिन भा, हम दोंगे के आई, तब से हमें निकलवाई दू, ले गोबर काछ, ले बर्तन हांडा, देखो गिराऊ जिन। आइन देखो गिराऊ दोंगे से आई हो, तब का जमाना अलग रहा। अब चार ठे लड़कियां होवाई दू, का अभी तक नई नई दुल्हने यहू का? तब का? आइन हमें एकदम जैसे हेलिन मारिन समझे, जाए। अब इतना ही नहीं, हमरे बेटवा के तू मांगी में से उड़वाई देत हू, इनाक तो मांगी में बैठाए रही। दिन भर खटवावत हऊ, अबे मांग भरवावत हऊ, बर्तन माजे में ऑर्डर दई दू, झारे बाने की फुर्सत ही नहीं दे तू, दिन भर लगाए रहू चोख हमें। हाँ, तो नई नई दुल्हन आए, देवरान आई बे, झरवाए बनवाए लेवा करे। झरवाए। चल, माज तई जो। माजत है, अबे आ जो। पसरा माज का है ना, अब कुछ कहू जिन हमें, जानू, दिन भर हमें करवा। पहले निकल गाला जिन, चला जो, जब माज। एक हमार नोहरे के पतोह आइबे ना, सबके जीव जर जाता। और रान परोसी त हमेशा खिड़की खिड़की झांकत हन कि कब इनकर पतोहिए पाई देख लेई। अरे ऐसे देख लेबू, 100-50 लइके आवा, धोती लियावा, झुलनी लियावा, पायल लियावा, तब हमार पतोह देखा। केहू के न्याय बा, अंदर ही रहू दुलहिन, देखाऊ जिन। दिन भर हमसे कटवावे, मजवावे, धोवावे, एक बार अब एक तसला माज धोए के गए हैं और उन्हें सुग्गा नैया से हैं लियाए करे हमार बहू रानी हैं, बड़ी नगद बहू रानी हैं। आज हमार हालत करेन, काल बहू रानी कैसे न निकालने कही, उन्हों वैसे कोमलिवावत हैं न जवन, उन्हों कुल करवही। हमें माजा, धोवा, काछा, कूछा, कुल कइना बा। हमें तो एक्कौ दाँय फुर्सत नाई बा। देखा सुतुही नाई हम होई गई है। दीदी, का खाला ही कुल बर्तनों रसोइये में रह गए रहन। हाँ, रहे बहनी माजत है, जा तू, जा। नहीं दीदी। नहीं बहनी, जा भाई, तार अम्मा आई जाई ने, बड़ा उपद्रव मच जा, जा बहनी घरे में। हे दीदी, बर्तनवा ढेर है, का तू धोवा ली तोरे साथे? नहीं दीदी, नहीं दीदी के सहरवावे जिन, तू जा, तारा भाई अम्मा आई जाई, हाकड़त की साड़े के नहीं, जा, जा बहनी। ठीक है। उठा बहनी, तू जा घरे में, कवाड़ी दाइलू, पर्दा लगा लू, रच्चा हवा पानी ना निकल लगई तो है, जल्दी जा, रूही खाहा हऊ। आइन है, दीदी के आई रही, जीव जा रही। हे दीदी, बर्तनवा दे धोवाली। दीदी कारी बर्तनवा धोवावे। बड़ी से है ना, बड़ी से है, पता लागे। को जब निकलही काली ही तोहरा छिया बिया करही ना, तब देखही। हमें बड़ी बर्तनवा धोवाली। दीदी कह रही मन टोवे। चाय होती तो धोए माज धई आई। ए, आई जल्दी से खे टाठी माज के दे, जाई खाई, भूख लाग बा, दे जल्दी दे। आग लग गए, धोए नाई पात हो का? टाठी माज के दई दे। अबे एक तसला धोए के ना लेगे, तसे आई सग्गा रानी, "हे दीदी, हे बर्तन रह गए रखा है, तो हम ही तो भेजे हैं। हम ही भेजे हम कहे जो दैया माजता। दैया माजता। हले ले जा, हम धोई भाई ने जानू, चली जाऊ लेके। पानी वानी लेके ना बैठ तू। आई दे, दे दे तू तनी, पनिया दे दे। मंगाई ले अपने भतरा से कही के। मंगाई ले अपने अब फुहर पाता रे जिन माजू, नगद के माजा। तो है माज, माज दे, माज दे। फुहर पातन माज थी, माज धोए चिकन दे दे तू। तो है कुछ बोला बेकार बा, कुछ द छनकई पटकई लागत हूँ। धोए दे, माज दे, माज, अच्छी माज दे, तनी देखी कैसे माज, अच्छी माज दे, माज धोए दे। हाँ, रुक जा। हाँ, मार दे। हाँ, रुक, नान खोई जात है ना, लोकाय लोकाय खेलाइल हमें। हाँ, दुई खबरा मार दे तोहार से एक बार चलाई ते। मार दे। देखा बिन तोहर सब लिया आई है। चार ठे बर्तन का उनका पतोह ले चली, "हे रानी, जिन ले जा, तू अभी नई नवेली हौ।" उन्हें माजे बिन कह गया तो हमें तो का करी, देश के माई बनाई दी चारे दिन मोका। देश के माई का बनाई दी। जौनी दिन बियाह का उही दिन दे दी, इतना माजे डेराइ जाए, भाग जाए बेचारी। एक तो कैसे हमरे बेटवा से बियाह करस, करिए काबर बेटवा हमार। करिए काबर बेटवा बाटे। तो वो उन्हें घर में धइके से रहू देखत रहू ना, 50 जगह देखुआरी करे, कतौ पटा, कतौ ना होत रहा। कैसे इतनी नगद के पतोह लेके आई का है? करे, मुसहरी नहीं पैदा करे रहू। यही बोलबू? हाँ, ये बोलबू। माजा फटाक से। माजब ना, माज के दिन दिखाई दे तो कैसे माज जात है। खाली खाए कथरी। बुढ़ाई गयो, माजे के सहूर नाई भे का? माजे के सहूर नाई भे। एक खांचा माजे। माजा। कैसे माजे? आई, आई, टाठी माज के दई दे, निपुर माज के दई देता है। आई हैं। हम माजी धोई, अपने सब जनी राज करें। एके आई हैं, सेवत हैं इन्होंने, देखा कई दिन सेवत ही, जौने दिन से हट गई ना, वही दिन पता लागे। हे पतोहू, आई तनी यहाँ तू हमार मूड़ दबाई दे तू। कन्नी के यहाँ गए, कच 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 करत रही। अरे तू चली आओ, तोहे नाय बोलाए छोटका। अरे तोहार कोमल कोमल हाथ खराब हो जाए, तेल लग जाए। अरे नाही मम्मी, हमें इतना जो नाही ना जिन सेवा करा करा, हम तोहार सेवा ही पानी करे बरे त आई है। नाही, तू जिन दबावा जानू, हम तो ओका घोड़वा के बोलावत रहे, बड़की पतोहिया हमार कहाँ गई? अरे वाह दीदी बैठी हैं, फोने में बतियात अब मुँह काहे खोल दू तोपा? ठीक मम्मी। सब देख ले, केहू पहुरुआ खाई ने आए तोहरे हियाँ से, इतना पाहुर आई बा। तोहरे घरे वाले इतना खुश रहन, इतना सामान दई देहन कि हमरे हियाँ रखे के जगह नाई ने। और ऊ पतरकी ओकरे हियाँ से तो कुछ नाई आए, ओकरे हियाँ उचुन्नी छाए रहा। जाए दे मम्मी, ऐसे ना कहे के चाहिए। जाए तोहरे हियाँ साहब मिल बांट लेहू, दई देहू उहू के। हाँ, उ तो हाँ। है ही बाटे। कहाँ गई लकलकात? कहाँ रे हे पतोहिया, यहाँ आउ। ई दिन रात लकलकाते रहत है कन्नी के यहाँ। का हो, का हो बूढ़ा? बैठ। का हो? खटिया बैठबू? तो कहाँ बैठी? नीचे। ओन्हे खटिया बैठाए, हमें नीचे बैठावत हऊ। उ समझदार बा हे। समझदार है, तोहरे कपरवा बैठी है। ई त खुदे समझदार बा, देखा उतर गई, लेकिन तू ना उतरबू। हम कैसे उतरी? तू पावा चढ़ जा। हमें तो पुरान चिरान बनाए हऊ ना, तो पुरान चिरान होई गए तब बैठे। चल मुड़ दबाओ, बोल जिन। काहे हम मुड़ दबाई? दबाओ पिरियाता। तो उनकर कोमल नैया हाथ कहत हू, उनका कोमल हाथ हमार लकड़िए से हुए, तो काहे हम दबाई? सुन लेहेस, देखू, कजनी के हाथ सुन लेहेस। पता लग मुड़ दबाई, गटई ले हाथ पहुँच जाई तब। ए दीदी, ऐसे ना कहा, मम्मी से इतना जबान ना लड़ावे के चाही। तू चुप रहा छोटका, जब से तू आई हऊ ना बुढ़िया हमें रच्चो कदर ना रखे, हमें बिने कदर के रख दे बाटे, तो ओइक लाइक उड़त है। तो एक सेवत है नंडक नैया ना, अबे जंतु ना बूढ़ा के, बूढ़ा के विकराल रूप देख लेबू त भाग जाबू, जानू। ए दीदी, सुना पहिले, अबे हमरे बियाहे के जो ना दुइयो महीना नाय भवा, इस मम्मी हमें नाय करे देती है, लेकिन तब हम करे बरे तोरावत ही ना। अब तोहरो शादी जब नई नई भय रहा हो, तोहरो साथ तो वैसा भा रहा हो। अरे ना। रहा दे छोटका, तू चुप रहा, तू खाली मन टोई आवत हू दीदी की करवैया हो तू, छोड़ दे दीदी, पता नहीं चले तू कहीं ना तू, लेकिन तू बुढ़िया के सामने आवत हू ताकि बुढ़िया देखे हमें हर के दीदी का चुप, चुप रहो, तो हम दोनों मिली लड़ लेबे का? नई नवेली दुलहिन है भाई। नहीं। अबे ओकरे बेचारी देखत है, ओठो हिलावे ना आई औतई, बकुलास धीरे धीरे बोलत है, लेकिन तै उहुक चाचड़िन कई देबे। चाचड़िन नहीं, चाचड़िन। ऊपर चढ़, पीछे आओ, मुड़ दबाओ। काहे काई कोमल हाथ हउए, हमार लकड़ी ख, पता लग चुंडा दबाए के चक्कर में गटई दबाए गए त रात भर दिन निपुर गया। का आवत है? अरे छोटका का कहबू, इनकर बस चले त हमार ढोका दबाए दे, निपुर जाई। हम तो चाहत हई। अरे। अरे मतलब ई है कि मिल बांट के रही, और का? तू तो हमें और एकर हाथ देख, एकर हाथ देख, या चूड़ा इतना महंगा महंगा, हाथ कोमल कोमल, तोर देख, या। का हमार देख, दिन भर खटवात हऊ, उ नाई देखत हऊ। हाँ। और उनका दिन भर खाली खाई, थरिया सरका दिन, बड़की दीदी नौकर, आओ माजो ले जाओ। और इन कौन कमवाए बा? न रचो आपन बार झारे नाई पौतुन जात हू बार झारे उनकर। हमार, हम दोंगा उ ना आए, तब से हमें कछाड़ मार गोबर कछुआवत एका बताई दे का तोर बार झारे रहे? नहीं मम्मी, हम तो दीदी से कुछ ना। अरे पतोहिया, एका बार झारे ना आयो तो एक दिन उल्टे चोटी गाछ दे रही, आज सिखाई दे है। कबो हमरे मन नाई टोका पतोहिया तो बार झार दिस। तोर का बार झारी रे, इतना ढेउआ भरत ढील पर अब किरा न है। तो हमें देखे रहू का? बिलबिली चुअत। बिलबिली चुअत, बड़ी नगद है अब ना हाँ, भाई। एक मांगी में शुरू की दे ना भर जाए। उनके अब माल हमरे ढील पर माल हमार नाई छू, कबो कबो न कर बतहिए ढंग से लुगा एकर, एकर मूड़ महकत रहत है, इतना नगद कन्नी कौन कौन शैम्पू साबुन लगावत है, गमकत है। वो गोबरा जो घोरा रहत, वो लगावत है। हाँ। और कौन? इतना काहे चपड़ चपड़ करत ही मम्मी, इतना लड़तिया, बहिनई हाला है। आगे चल दीदी, ऐसे ना लड़े के चाही, समझू कि नाही? चुप रहा छोटका, तू अबे जानतू ना, अब तोहू बहरी आगे हऊ। अगर तू हमार काम सरवावे चाहतू त हम उठी न रही तबे काम कई ना, तू तो बचे चाहतू। कमवा कमवा जोते हऊ तू सभी ते। तबे तू मोटाए कुंडा भई हऊ ना, हमें मम्मी, आज के बाद इनसे कौनो काम ना करो, हम कई लेवा करब चारे बजे रात नहीं, तू कुछ जिन करू अब, नहीं, नहीं हऊ। नगद करबू बहिनी, तू काम दिने कई लेवा करे बहिनी, आपन काम कई लेवा, लेके खाए पी लेवा करे। अरे दीदी, सांस लेल नाहीं निपुर जाबू। ना निपुरा बहिनी, तू सब बाजा जिन। हे पतोहिया, आई जो गौखा मोही खीर रखे है कटोरी में, चम्मच डाल के लई आओ। का करबू? खियाउब तो का, लई आओ, लई आओ। भेज दे अपने गुनी दादा नहीं, तू ले आवा, जा, जा। जा ले आओ, जात हई। जा, चम्मच डाल के लियाऊ। हे छोटका, जौन तोहे काल हरवा दे रहे, लिहू? हाँ मम्मी, लेहे। हला, तिजोरी के चाभी लई ले, अउ गहना गुरिया चाहे जवन तोहार मन कहे तवन तू लइके पहिनो, ठीक? पूछे के जरूरत नाई अम्मा से। लेकिन मम्मी, ये जो ना है, बड़की दीदी काहे इतना लड़त हिन? अरे का बताई, देखा, तू 2 महीना होइ गया है, कुछ नाई करतू, फरा फूल नाई छूतू, हम तो ऐसे हरकित, लेकिन तू तबो नाई करतू। एक पतोहू होत है कि नाही, तबो कैली जबरी ने। अब का हम कहब ले माज, कबहू कहती नाई, लेकिन हम कह जाए का कही, अपने मन के कबहू होबू त करबू। और उ बेचारे बियह के आई रही ना, दुइयो दिना नाई भवा, तबे सो काम चूल्हा के लगे लगाई दे रहे। लेकिन मम्मी, हमहू तो करे बरे दौड़ी थापत ना करे देतू। हाँ, जा तब। हमार कौन गलती? ए बिट्टी, बड़की आवत बतावत, काम बतावत हई। उ जौन काल खिरिये ना चूल्हा बने रही, अउ खोउओ जरवा रहा, आ कराही जरी जरी धरे जा रगड़िया बेटी के डाल। ठीक बा मम्मी। हाँ। ठीक, मार देई थी। हाँ, अबे बैठी रहा, अबे रुक जा, जानता ही तू कितनी नगद हऊ। देखा, एक दाई कहे, तू कूद गऊ माजे बिदा। कहाँ मरी गई ई खेपड़हिया ना, जल्दी अउतई ना आई। ऐसी शुरू से लड़त रही तोसे? आय मारा, बियाह दिने आई रही, ताता बाय में होय लग रहा, एकर भतरा उस नाई पटत। हाँ, दुनो मिले अलगे सोवत हन। देखे में तो अरे जल्दी लियाओ तू, गोड़े में तोहरे जात बान्हा बा, मेहंदी लगाए हैं इन जना। एस मटक। का ललात हो, ऐसे मर जाऊगा ललाई के। खीर। धीरे से बोला कर। लेहे ताऊ। ला। अरे जर जाबू। बस मम्मी, बहुत मीठी है, ज्यादा ना खाब। बस मम्मी, बस, बहुत मीठी है, खा ले छोटका, खा ले। ऐसे हमहू नई नई आए रहे, दुइयो दिन नाई भा, हमहू खीर खियाए रहे। ओकरे बाद ले काम लगाए दिन, गोबर कछवाइन, दुआर बटरवाइन, खाना बनवाइन, जरा बर्तन धोवाइन। देखू तोहरा भी यही हाल हो। करत करत गड़िया खटाई कई नाइन, मारी नाइन हम, ई हाल हमार होइ गया। और अब हमें खेपड़हिया कहथिन। जानू। ले तै खीर को छोड़, तोका देख के जरत है। खाए ले, पेट भर काज खाए ले, काले लात मार निकाले बुढ़िया। बुढ़िया का भी कला ना जान। छोटी बहू, लो जल्दी लो। लो जल्दी खाओ, सुबह तुम्हारा हाल खराब होगा। एक चीज माने के परे, तै ना आराम आराम से खात रहे ना, ई तो ले गबागब, ले गबागब, एकर बस चलाई ना, चम्मचवई लील लई जाए। हाँ, तो ले गबागब खियावत हऊ, खुशियाली धरे बूढ़ा खाते जौन कराही दो माजे बिन जाई माज दी। बस होई, बहुत मीठा। ला, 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 छोटका, ला, ला। देखू, खाए पिए तो सनगर है, वो बड़ी पच्छ ही चथू ने। ले, देख लू बूढ़ा कहत है, सोच समझ के रहू, अगर हमसे, हमरे मिलजुल के रहू, त कादे से रहब, नहीं देखू, काले दिया लेस के चली जाए। नाही, छोटकी पतोह मा नगद बा। ओकर नेचर व्यवहार हमें नीक नाई लागत। अब भाई हम तोहे अलर्ट करे, बाद में हमरे लगे आऊ जिन छिन्नी छावई। अब भाई हम कह देत हई। ठीक बा, जा। मम्मी, हाँ। जाई करहिए माज ली। हथवा तार करिया हो जाए। इतना महंग महंग। अरे हमार छोटका कहाँ रहू, जा माजी आओ बहिनी। नाही, जा माजी ओकर आओ। कुल चूड़ी करिया हो जाए, जिन माजते रे। उनकर चूड़ी करिया हो जाए, हमार नाई हाथ गोड़ हो का? जो तई माज। ना माजे जावे। दिन भर, दिन और रात हमही खांचा भर बर्तन माजी, हमही खियाई, हमही बनाई, हमही कुल करी। ओने घरे में परसबो करी, खाए थरिया फेंक देती। हमें लागत है दीदी अगले जन्म में लोखड़ी रही। का कहू हो छोटका? हमें लागत है दीदी अगले जन्म में ना आप लोखड़िन रहू, इतना ई लोखड़िन का होत है छोटका? तुरंत बात जिन, जो बर्तन माज। चल रहे। ठीक। हम बर्तन ना माजे जा। भाग घरे में। जानू, ओके, घरे में बैठा के सुंदर कन्या, कोमल कन्या बनाए हउ और हमें दिन और रात खटवावत हउ, अनर्गल फान देहे हउ, कोमिलिया जाई हाथ तो एक काम कर, जो बेड बिछा ले सो, हम जाते ही माज ले। हाँ, तू हम अपने छोटकी पतोह ना माजे दे तो ना माजे दे, भले हम दिन और रात रगड़ब। जा, वहीं टूट जाता ही हम खोआ वाली कराही माज ना आओ। हाँ, हमार छोटकी पतोह ना माजे। जा और वहीं टूट जाबू। जानू, गदहिए जोन बाहू ना टूट जाऊ, खाए खाए कोचा भई हऊ, मुँह टूट जाऊ। सास रहे भगवान ऐसन ना रहे ना कि सास। हटे। हे भगवान, ये का करे हियाँ चला आवत है, लागत है ना मैं पिटवइहीं। कहत है कुल गहना गोरिया जितना कुल लइ लिहू, हम प्लानिंग कर दे है, टिकट सिकट निकाले है। हे, तू हियाँ का करे चला आया हो? तू खाली फोने बतिया लियो, तो हम खुदे फोनवा पे चली आई। रिकॉर्डिंग होत, पागल हो का? कैसे रिकॉर्डिंग होत है? अरे सैटेलाइट से, और कहाँ से? एकर मतलब जितना तुमसे बतिया तो कुल रिकॉर्डिंग होत है? हाँ, कुल होत है। हाँ, कुल होत है। अब गहना गोरिया वाली बात बाटे। ई बतावा, तू गहना के खबर मंगावत है, एकर मतलब तू हमसे ना हमरे गहना से प्यार करत है? नाही, गहनवा मंगाए रहा, उहे बेच पाच के विदेश चलब, तब कमाए में टाइम लागे ना। अच्छा, लेकिन एक बात वादा करा कि हमें तो छोड़बा ना? तो छोड़ब ना, गहना मिले के छोड़ दे। हाँ, एकदम। गहना मिले के छोड़ देबा? गहना मिले के बाद चला जाए, कहे। अच्छा, ठीक बा, तू चला होई रोडिया अपना, जहाँ से हमार सास हमें उतार के लियाइन हियाँ दरे, उहीं खड़ा रहे, हम उहीं दरे आ जाब। खड़ा है, लेकिन ना कुल लपेट लियो, गहना, हार और कंगन संगन, पायल, चूड़ी। सास ना हमरे तिजोरी के चाबी हमहिन के दे बाटिन, इतना हमरे ऊपर भरोसा करत हिन ना, तब तो बहुत नगद बा। तब का, हे ही ले, हे ब्लाउजवा में। गहनवा ले आवा, तब से हम जाई सोनारे के दई दी, बेचत रही, तो पैसा मिले तब तू आऊ। नाही, हमें साथे लिए चलबा की? अरे पहिले पैसवा ले ली ने बेच के। नाही, चला उहीं सोनार किहाँ, तू बेचे, हमहू खड़ी रह, तू खड़ा रहा, हाँ, जल्दी पैसा लेके चला जा। हाँ, हमार बात कुछ समझ में आइगा ना? चला ठीक है, अब तू जाया आराम से, उहीं रोड पे खड़ा रहा। ए छोटका। हाँ भैया, उधर ही कौन? हाँ। कैसी बतियात रहो बहिनी? ऊ काजनी के रहेन है, पूछत रहेन कौनो राम संजन के घर, पता नहीं कौन नाम, हमें याद ना छोटका, तो हम कहे ऐसे सीधा ही चला जाओ, इधर ही कहूँ होए घर। त ऐसे अनजान मनई से बतियात हऊ, तहर बूढ़ा घरों में से ना निकले देते। का? तो ना नहीं आई क्या पक पक? ए बूढ़ा। तई हमरे छोटके के पीछे पड़ गई है। सुनबो, तोहरे छोटके के पीछे पड़ गए है। पता न कैसे छोटकी पतोहिया तहार बतियात रही, तुहे हम पूछे अरे, अपने नैहरे बतियात होए। मनई कनो ही खड़ा रहने, खिड़किया के लगा हुआ है, हम पूछे ही आए हैं। अब पूछे। के रहा छोटकी? मम्मी, पता नहीं के रहे, राम सिमोड़र, पता नहीं का राम निहोर। अच्छा, राम निहोर, उहे घर पूछत रहे। हाँ, तो केहू आए होए, पूछ ले होए। हे छोटका, तोहे कहे हई अंदर रहन ना। तो सुना पहिले, दूसरे अनजान मनई के लगे कह दू चिपक के बतावे भी ना, और हम वही बैठे काम करत हूँ तो कोम्हिलियाई जही, करियाई जही, तब कहे लगबू। ते ज्यादा जिन बोला कर, जाने कि नहीं? काहे ना बोला? चल रे। ऐसे काम धंधा कहबू। बुढ़िया हमार बतिया एन्ने हमार कौनो नाई सुनतीन, तब पता लागे हमें तो कुछ मैटर गड़बड़ लागत आ। ई छोटकी बड़ी नाकिस निकले, ई बहुत कला वाली है, खाली आई आई टाई टाई करत है दीदी दीदी कहि के। जाए दे बुढ़िया हमार ऐसे बड़ी टनटनात ही न, छोटकी पतोहिया कुल लइके उड़त ही न, अघा जही ही डर के ना मारी आवत कही। कुछ लागत बाटे, जाए दे, ऐसन कोनो बात ना, हमार बात ना बुढ़िया सुने सुने, अब बाद में ना पछताही, ना भोगी, ना ही छिन्नी छही कहीं। जाए दे, हम जात हैं। हे भगवान, कबो चोरी ओरी करे नाही, लेकिन ई लभर के चक्कर में पता नहीं काऊ काऊ करे के पड़े, कौन कौन पापड़ बेले के पड़े। जात ही आज चोरी करे। सास तो इतनी नीक है, हमार सामान कोनो चोरावे के मने नाय करता, लेकिन फिर भी अब लभर की भी तो जिंदगी देखे का है ना। मनसेधू से अच्छा हमार लभर आय, उ बचपन से हमें आज तक इतना प्यार दे, ओकरे लिए तो इतना कुछ तो कह नहीं सकी थी। ए भगवान, हमार सास ओस न पहुँच जाए। कहाँ रखी? अरे बाप रे बाप, इतना सुंदर हार! ई तो लागत हमें डुप्लीकेट चढ़ा रही, नहीं वाला असली आटई। पहिन के एक बार देखी। अरे बाप रे, कितना सुंदर लागत है। हे भगवान, हमार त जियरा एकदम धकर धकर करइ लाग, मुँह से खुदुर बुदुर करत आए। हम तो सोचे लागत है सास या जेठान पहुँच गई होए। भैया, अच्छा मौका, जल्दी से लेके निकल ले, मुँह रास्ता में नापब ओपब, वैसे भी बेचे खाइए है, काऊ नापे के जरूरत बा। और कुछ तो नाई बा। देखा मम्मी, देखा, हम कहत रहे ना, देखा, तहार पतोह भगी। तऊ रे, तै त सही कहत रहे। हाँ, हम कहत रहे ना, मम्मी, चला जल्दी, मम्मी, चल, चला। चल, चल, हाँ, चल। चला। मम्मी पकड़े, मम्मी पकड़े। कहाँ रे छोड़ा? कहाँ चलू? कहाँ चलू मैडम? कहाँ जात हू हो? कहाँ जात हू? अम्मा। का हुआ अम्मा? पहिले यहाँ से चल घरे, ये रोडे पे नाई, रोडे पे नाई, पहिले आओ घरे चल। विश्वास नहीं करू। कहाँ ते नेकुरा कटाई भागत है, हाँ? हाँ, कहाँ जात हो? तनी आपन झोलवा दिखात। जाए दे है। नहीं मम्मी, झोला बैग तोहर हम सुनम ना बूढ़ा, तू बहुत इनके कपारे चढ़ाई दे। झोला बैग केहू क नाई चेक कई जात। अपन झोला दे। गंदी आदत पतोहू। ऐसन कौन गंदी आदत हो? झोला चेक जाए दे, उ बताए ना केथा बिदा गई रही, तू रुक जाबू। नहीं, का करे रुकी? उ बताए ना। आह, देख, तनी देखा ता। का, अरे मोरी माई, बूढ़ा, ई त हमार हरवा लइक भागत रही तहार पतोहिया। ला बड़ी कपारे चढ़ा दे, सनगर पतोहिया, हमार हरवा लइक कहाँ जात करे? पूछा पहिले। छोटकी, ई क्या तय करत है? नौलखा कहाँ ले जात रही? एकर हरवा ई लइक भागत है तय? ई हमार हार कहाँ ले जात हन बूढ़ा, पूछे? बोल छोटकी, बोल, काहे चुप है? ओहे दिन डाउट भा, जौने दिन उ मनई से बतियानी, तबे हम जान के बस करे, कौनो खिचड़ी पका ता, नजर गड़ाए रहे हम। का होत ई कुल का या? देखा करतूत, बड़ी कहत रहू पतोह पतोह। हम नाई जानित का हुआ। ऐ कैसे तोरे बैगवा में आइ गया? हम तोका हम चाबी देहे रहे ना, एकर मतलब लूट लेबू पतोहू। तोहरे ऊपर इतना भरोसा करे, तिजोरी के चाबी तक दई देहे, आज तक एका नाई देहे। और हमरो हार धरो, पाइंट हमरे हार ले गई, मूड़ी हमरे मस्कान। कवन कमी तोहे करे रहे? तोहे मंगलसूत्र दई देहे, ओका बेचारी के देखन नील बा, झूछै, गटई छूछ बा ओकर। भरे जरे है लपलपात हू। अब पता चला होए बड़की पतोह कैसन रही। छोटकी बोल, बकर का भा, बोल। हम ई शादी से राजी ना रहे, हम ई शादी से खुश नाई हई। हम केहू और से प्यार करी थे, मुँह के साथे भागत रहे अपन गहना ओहना कुल लइके। हमार माई बाप हमार शादी जबरदस्ती करवान अपने खुशी से, हमार खुशी नाई रही, हमार खुशी जेकरे में बा, हम ओकरे साथ जात रहे। सच्चाई है बा। देखू पतोहू, कहत रहू बड़े, बहुत बढ़िया कर, शाबाश छोटकी, शाबाश। ए, चुप। शाबाश, ला उड़ी रहू ने, बढ़िया से यही जन बचा भी अब जान गए ना, जिंदगी भर उठ के ऊ। शाबाश। मरते दम तक उठ के ऊ। कुटके वाली बात नाई बा, बहुत पतो कोम्हलिया जाए, देखी कत कोम्हलिया एके ले जात कि नाई कोम्हलिया। पहले धर हार। करे तोर इतनी हिम्मत, हमरे बेटवा में का कमी रही? लभर आशिक का होत रे? तार बेटवा मैं ना पसंद बा, शुरू से ना पसंद रहन, तुम जबरदस्ती बियाह करे। तब मुँह करिए करे हो तू, मंडपवे में भाग गई हो तू, तोहरे से पतोहू के जहर दई दई मर जाए। हमरे माई बाप के इतना जो ना सामान गरान, इतना दाजा दहेज लगा रहन, कैसे मंडपो में भाग जाइत? हम सोचे रहे कि आधा दिन हियाँ रहब, आधा दिन लभर के साथे रहब। अच्छा। आधा दिन ये रहू, काल बूढ़ा के काट दू नकिया, चली जाही। बिना नकुरा बूढ़ा हो जाए। मोह करिखा का सपुनका बने गई हो तू। चपर चपर करत है कब से। देखू, हमें डांटा था, अबले ऊपर कामो करे से हमें डांटा था। कुछ बोलत नहीं हो। बनी रहू, आप तो हर चेहरा सामने आइगा असली वाला। ए, सातिन हईन, भाग ग होतिन। हाँ, तो आखिर कब तक चुप रही? आज ना कौन मुँह खुलाइन के रहन और आज खुल गए मुँह। हे, हे पतोहिया, अच्छा भवा, सुन पहले यहाँ आओ। अच्छा भवा, एकर मुँह केहू के नाई देखाए है। अब ना दूसर पतोह लियाउब, नइकी पतोह मुँह देखाई दिए। एकर त मुँह केहू देखे ना ने, तोप रे, मुँह तोप, मुँह तोप, मुँह तोप। बदल दे पतोह। मार जियरा कहा था कि लतवई मार भगावे, जाए अपने जो अपने घर निकल, जो अपने बाप के फोन लगाओ, भगाओ यहीं से। हाँ, ठीक है, हम वैसे भी घर में रहे के लिए राजी नहीं है। जो हमारे पापा 10 लाख दे रहे हैं दायजा, और जितना सामान वामान देहन, कुल हमार वापस दे, हम चली जाबे। पहले सुन। कवन दायजा? दायजा जो हम 10 लाख ले रहे हो, और कौन दायजा? आई जवन छोड़ के जाता हूँ। काऊ छोड़ के जाता तब है? 10 लाख तहार जरे, जोन 20 लाख के हमार हरवा ले जात रहू तब? चोरी के इल्जाम लगाओ, फंसाओ तो हैं। हम आऊ है। रुका, मीडिया वाले के बुलाओ रे, फोटो खिंचवाओ। हाँ, हाँ, कह देब हमार सास ससुर हमें सतावत हिन, और जो ना है दायजा हमार माई बाप इतना देहन है, तब हमार ससुर हमार पीछा ना छोड़ता, कहते अपने बाप से और 10 लाख मांग, ना तो का जो नहीं से सताउब मारब। अच्छा। तो हम सबके ऊपर ई लगा जा पतोहू जा। 10 साल के जेल कटवाऊ। तो ही अपन बिटिया समझे रहे, लेकिन तू नागिन निकलू एकदम। बिटिया ना है, बिटिया के चड्ड बनी रही, चलाके के चड्ड रही। हम तोहे पहले दिन से कहत रहे, एकर नेचर पहले सही ना तई जो अपन हार अंदर रख तुरंत। का भरोसा? चाबी दे रे। चाबी उहीं अलमारी पर रखे। हाँ, चाबी बा, उहीं में धई दे अंदर। ते काम करे, कुल त लइके तैयार ही हऊ, अब मोहकरिया होइन गया बा, तब जा, निकल जा। हाँ, हाँ, मैं चली जा। जा, जा। हाँ, गाँव देश में बेइज्जती वाला काम ना है, जा। हे, हाँ? चला। चली? हाँ। कुल गहना वहना रेडी बा ना? गहना? हाँ। नहीं, गहना हमार सास और जेठान मिलके छीन लिहिन। तो कैसे चलब? गहना बेचब तबे पैसो वैसो आए तबे चलब ना। कैसे चलबे? यानी विदेश चला ना, कहत रहे विदेश ले चला। विदेश बहुत टिकट लागत है। पैसा तू रखे हा ना, का मेहरारू के बल पे जियत रहे का? तब गहना नहीं मिला सही में? नहीं, गहना नहीं बे, क्यों तब नहीं तू जा। जा? हाँ, तू जा। कैसे जा? जैसे आऊ वैसे जा। नहीं, हम तोरे साथे चलब ना, हमार घर पर छोड़वाई दे बाटे, तो हम कहाँ जा? ले आई जाब ने, तू जा। कहाँ जाई? चाहे जहाँ जा। चल भाग यहाँ से। अरे, नहीं, हम उगलिया चला। खोला, हमहूँ के लिया चला। खोला। ए, खोला, खोला। सत्यानाश हो। हमरे सबसे बड़ी गलती है, मैं ना समझ पाए। इतना अच्छा घर बर मिला रहन, सास ससुर मिला रहन, लेकिन एक गलती की वजह से सब कुछ खोई दे। उहे कहावत कहा गई, धोबी कुत्ता घूर के ना घाट के, ना नैहरे के भय, ना ससुरे के भय। अब जाई, कहाँ जाई, हे राम, कोनो रास्ता दिखावा। प्यार मोहब्बत के चक्कर में पड़ के अपन जिंदगी बर्बाद कइले। अम्मा, हम कहत रहे न कि छोटकी बड़ी वैसन, ओकर नेचर नाई सही हउवे, लेकिन तू बहुत पतोहू पतोहू करत रहू, तू समझू नाई हमार बात। तब त हम के रहे, हम तो सुखथैया है, खेपड़ैया, हमार बात सुनतू नाई। अब सुनब तोहार कुल बात, अब जब हम गलती करेन हई, अब सुनबे करब। अब बहुत देर हो चुका, अब रहै दे। हम त खेपड़ई है, हम त संठई है, चाचड़ी न पतोहिया ऐसे हटे। पतोहिया कब जिन घिउ मस्का लगावा, तब त बड़ी कोमल रही। आई हैं। अब गलती कइ देहे त का करी, दोर रे। दोर रे नाई हम आई, अम्मा। तू अबई लभर संगे इश्क लड़ात रहो, कैसन यहीं आई गयो अम्मा के भाग रे लगे? कैसन त फिर चली आए। नाहीं मम्मी, हम गलती करे, हमका गलती के एहसास बा, हम अपन घर दुआर नाही। ए अम्मा, जब एक जने पूरा कटाई चली गयो, तब जा। जो अपने नए घरे मुँह करिखा कई का आई है। मम्मी, हमें माफ कइ दे, तब तक कहू आशिक हियाँ जाब ना जा, का भवा आशिकवा ना आई है या नहीं? आशिक काई गाना जब लेके ना आई हो, तो जा अपने जो नहीं घरे दुआरे, हम ना लिया नहीं जाब। झांसा में रखे रहा, खाली इनके पैसा कौड़ी से प्यार करत रहा, जानू, इनसे थोड़ू प्यार करत रहा। बड़ी हाँ, सही बात है। हम ना समझ पाए, हमार आशिक हमसे ना, बल्कि पैसा और गहना से प्यार करत रहा। हमरे बेटवा में का कमी रहा? हमरे बेटा, अब हाँ, उ जाने त का कहे? ऐसी नगद कुछ जिन बताओ मम्मी, वो बाहर ड्यूटी करत है, अगर सुनी तो सदमा सही न पाई। भले न सह पाई, लेकिन ई बात बताई, भले हमार देवर कल्लुए से रहन, लेकिन तोहे इतना अच्छे से रखे रहे। हमार बुढ़िया तोहे यही कपरवा बैठा रही, लेकिन हमें कभऊ नाई बैठाइन। उहे तो गलती कइ देहे ना। हम दुइयो दिन नाई पतोहू, पतोहू करे। अब आजुस तू एक काम न करबू, कुल यही करिही। हाँ, सब करब हम हाँ, काम। बर्तन, चूल्हा, गाय गोबर, भैंसी गोबर उठाऊ, पाथब, पूरा दुआर बटोरब, यहाँ इसलाई खावे पेड़े के लगेला। हम न रखब नाही तई सो कुछ जिन करे। अब हम तई अब काम जिन करे, ई करे, एकर रख ले, रख ले, छोटकी, रखब ना, छोटकी हाउ। छोटकी नाई है, हमार देवर इतना नगद न सीधा, कबो हमसे आज तक मजाको नाई करे। इन इतना बड़ा कांड कई मुँह करिखा कई काई हन, कैसे उ रखे इन्हें? हमरे बेटउआ जिन बताए। हमरे बेटउआ से जिन बताए। आरी परोस गाँव दुनिया नाई देखता, करिखा मुँह कई चली। अपने उ आदमी से जिन बताए नहीं। खियाल नाई करू जब भागत रहू सासू अम्मा के, अपने आदमी के। खाली कूद के भागू। और सिर्फ जो ना आशिकी के भूत चढ़ा रहन। जाए दे रे पतोहिया, उसी गलती होइगी, माफ कइ दे। गलती होई गई। गलती हमसे बहुत बड़ी होई गई, आज के देखी बाद और कुछ तो नाई ले है। कुछ ना ले। मानत हऊ ना गलती होई गई। खाली हार लेके भागी रहे बस। शर्म नाई लाग, हरिया हमार लेके भागत रहू। मंगलसूत्रवो तो धरे बा। ई हमरे ही आटे मम्मी, कुली उही के रही। ले। अब आज के बाद ऐसन कभो काम जिन करू। कभो न करब, या कान उठ के बैठे थे, कभो खाली कहाँ उठ के बैठू? खाली मनई तोसी प्यार नाई करतन, खाली तोरे पैसा कौड़ी से करत हिन, तू सबे उही भुताई जात हू। ई गलत बात है, वैसे नाई कही जात है। मनई चलाक हबै, केहन बिटिहनी पटाए पटाए लूटत हन, का करई? आज के बाद गलती के जिंदगी में कबो ऐसे न करब। लड़कियां माई बाप की इज्जत ना समझ में आई। माई बाप की इज्जत ना देखिन, उछल्ला मार कूदी रही। जा अब घर में बैठे। जा। और कुल काम धंधा कई ना आवे। ठीक बा मम्मी, अब आज के बाद कौनो बेटहना बिटिहनी से बोलू जिन, खाली अपने घर वाली छोड़ के। हाँ, जा। बस, नेचर का अपन अब ठीक रखे रहू। चल पतोहिया, अब तोरो काम हलुक हो जाए ना, इतना काम। अब एक काम करते, बहरे बहरे करे, जो गेहूं भरियाओ और एक घरे काम करे ना। हाँ, हम आई ते हम तोहे इतना दिन भूखे तब नहीं बाबा, आँख खुली तो हमें तबो काम। अब ले कहू जो सो, तू पतोह रही त कादे से रहे, नहीं तो ना रहे। मानब, मानब गलती करे है। मानब। जो तै खेत भर गेहूं जो। तू खाली बैठ के कोल्हुआ से खा। हाँ, जो, जो। आगी लग गई जाए, पतोहू चक्कर में हम त पागल होइ जाब।